और मैं बता दूं कि आया हूं, अपने से जितने हमारे सब्सक्राइबर हैं, सबका दिल से बहुत बहुत धन्यवाद है। और हमारे जितने भी चाहने वाले भाई लोग हैं, सब दिल से आशीर्वाद है सबका। और लाइव आया हूँ तो भाई मैं जितने फैंस हैं, जितने हमारे भाई लोग हैं, अपने से में फटाफट जो मेरे सभी भाइयों, बहनों, जितने हैं हमारे लाइव में आइए, फटाफट जुड़िए। आप सबसे बड़ी उम्मीद रखते हैं, आप लोग मेरा बहुत सपोर्ट करते हैं, अपना प्यार देते हैं। और बता दें कि अभी इस टाइम दिन से वीडियो नहीं बन पा रहा है। अब वीडियो कल या परसों से वीडियो बनेगा। अभी तो वीडियो नहीं बन पा रहा है, इसलिए कि थोड़ा भी व्यस्तता है और कोई काम ऐसे पड़ गया कि जो वीडियो नहीं बन पा रहा है। आप सबको वीडियो जल्द ही मिलेगा देखने को। और जितने भाई आएंगे, कमेंट जरूर करिएगा, ताकि मैं आपका सपोर्ट कर सकूं, आप मेरा सपोर्ट कर सकें। सबका बहुत बहुत धन्यवाद है हमारे लाइव में, हमारे चैनल पर। भाइयों, ठंड बहुत ज़्यादा है, ठंड की वजह से कोई काम करने का मन नहीं करता है। और लाइव तो आए हैं, बिस्तर में घुसकर ही लाइव आए हैं। जो भाई लाइव में बने हैं, कमेंट जरूर करिएगा। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। गोलू, आर्यन गोलू, आर्यन ऑफिशियल व्लॉग, हमारे गोलू राजा लाइव में जुटे हैं, बहुत बहुत धन्यवाद। हाय राजा, मेरे वीडियो कैसा लगा? हाँ भैया, मस्त बना है वीडियो आपका। मुकेश भाई, बहुत बहुत धन्यवाद भाई मुकेश जी, thank you भाई, बाय बाय। आप हमारे लाइव में जुड़े दूसरी बार, बहुत बहुत धन्यवाद है, आपका सपोर्ट है, आपका प्यार है। मुकेश भाई, बहुत बढ़िया है भाई, आप कैसे हैं? जरा कमेंट करके जरूर बताइएगा। मुकेश भाई, मैंने बोला था कि आप मेरे एक दो वीडियो पे कमेंट कर देना। मुकेश भाई, बहुत बहुत धन्यवाद हमारे लाइव में आए। और आर्यन गोलू राजा हमारे लाइव में जुड़े, बहुत बहुत धन्यवाद। गोलू, फटाफट लाइव को लाइक, कमेंट, शेयर जरूर करिएगा। लाइक कर देना गोलू। मुकेश भाई, लाइक कर देना प्लीज। हमारे भाई, सबका सपोर्ट, सबका प्यार है। अपना और हम लोग भैया रॉयल अवधी नाम से प्रतापगढ़ से हम लोग वीडियो बनाते हैं, दीवानगंज बाजार से। और मैं यहीं का निवासी हूँ, प्रतापगढ़ दीवानगंज का। और अपना वीडियो को मनोरंजन के लिए देते रहेंगे, इसी तरह बनाए रखें। भी दे सकूं, आपका चैनल भी को सब्सक्राइब कर सकूं। कमेंट जरूर करना भाई लोग, आप कमेंट करेंगे भाई तभी मजा आएगा। भाई मुझे लग रहा है नेट मेरा स्लो चल रहा है, फिर भी मैं आप सब, भाई मुझे लग रहा है नेट मेरा स्लो चल रहा है, फिर भी मैं आप सबसे बात कर रहा हूँ। जो भाई लाइव में जुड़ेंगे, एक कमेंट जरूर करिएगा, एक लाइक करके जाइएगा और अपना प्यार जरूर दीजिएगा। जिस भाई को सपोर्ट चाहिए तो मेरे कोई वीडियो पर एक कमेंट करना, ताकि मैं आपको सब्सक्राइब कर सकूं, आपको अपना सपोर्ट दे सकूं। आप लोग हमारे लाइव में बने, फटाफट बनते जाइएगा, लाइक कमेंट करते जाइएगा। तो भैया हरे कि ये बताई देई कि हम उत्तर प्रदेश प्रतापगढ़ जिला के, उत्तर प्रदेश प्रतापगढ़ जिला के निवासी, दीवानगंज बाबा बेलखरनाथ के निवासी। भैया आपन प्यार दुलार देत जाया, हमहू भैया आपन प्यार दुलार तोका सबके जरूर देबै। अपने शुद्ध और शुद्ध भाषा में, अवधी भाषा में तोसी बतलात ही भैया। हमरे चैनल का नाम है रॉयल अवधी। भैया, आप लोग वीडियो को देखा, सपोर्ट करा, आपन भी सपोर्ट करा, हमहू भैया आपके सपोर्ट करब। आप सब भैया वीडियो को देखत रहा, आनंद लेत रहा, और भैया आप सबके अच्छा अच्छा वीडियो देखे के मिले। बस थोड़ा सा इंतजार करा दुई एक दिन के, फिर भैया वीडियो आप सबके अच्छा अच्छा देखे के मिले। और जितना जने भैया लाइव में जुड़्या, इनका बता देते भैया, कमेंट जरूर कर दे जाया। और जेका भैया सब्सक्राइब बढ़वावे के होए तो भैया हमारे एको वीडियो पे कमेंट कर दिया भैया, सब्सक्राइब पक्का करब हम। जानता है, जितने जने भैया है जुड़त है लाइव में, कमेंट जरूर करे भैया, कमेंट करब जिन भूलत जाया, ताकि भैया हमहू आपके सपोर्ट कर सकी, आपका प्यार, अपना प्यार तुहू दे सकी भैया। हाँ, अब भैया, अबहीं जान ले, गांव देहात में जोरों पे चलता है प्रधानी चुनाव का मुद्दा। केहू भैया दारू बिकत है, केहू पैसा बिकत है, केहू मुर्गा बिकत है, और केहू भैया पैसा तो भैया सब बिकत है। तो भैया पैसा ऐसी चीज आटे कि अच्छे अच्छे कहाँ बिकाई दे, कोनो भरोसा नाहीं ने। पैसा भैया, अबहीं के जमाना में पैसा के इतना खेला है, तोरे पास पैसा है तो सब कुछ है, पैसा नाहीं ने तो कुछ नाहीं ने। तो अबहीं जौन समय है, अबहीं के जौन दौर है, तो भैया पैसा के बहुत बड़ी महत्व है, जाने। और भैया हरे, जे भी हमरे लाइव में जुड़े, तो भैया कमेंटवा जरूर कर दिया जाया। यहाँ बरे भैया का यूट्यूब पे अगर हम लाइव आइत है, तो जितना हमारे सब्सक्राइब लोग हैं भैया हरे हरे, तो भैया हरे हम आप ही सबसे बात करे के लिए लाइव में आइत है। अगर आप सब जुड़ जात है लाइव में हमरे, तो बहुत अच्छा लागत है, और आपन प्यार दुलार तोका सबके दे सकित है। तो भैया अगर हमार चैनल के आप सब सब्सक्राइब करे है, हमार वीडियो देखत है, तो हमरो इतना फर्ज बनत है कि हमहू आप सबसे बात कर सकी लाइव में। ठीक है भैया, तो लाइव आवे की ही एक मकसद रहत है कि भैया जितना हमका सब्सक्राइब करे यहाँ, हमार वीडियो देखत हैं, तो भैया हमहू उनसे बतलाए सकी, हमहू उनसे बतला सकी, उनसे हाल चाल बिल्कुल भैया ले सकी थे। तो हमारा इतना फर्ज बनत है भैया, जानता है। तो भैया आप सब हमरे वीडियो को देखा और हमका भैया सब्सक्राइब जरूर करत जाया, ताकि भैया हमहू आपके सब्सक्राइब करी। हमार एक आध दो वीडियो भैया आप सब कमेंट कर दिया जाया, ताकि भैया हरे हमहू आपके सब्सक्राइब कर ले, जानता है। अब भैया बताई देई कि हमार जो फेसबुक पेज है, इहू पे भैया हमार वीडियो बनत है फेसबुक पेज पे, ओमा भैया है प्रदीप कुमार रॉयल अवधी। तो प्रदीप कुमार रॉयल अवधी के नाम से उहू पे है, आपन सब प्यार दुलार उहू पे देत जा, जाना भैया। हाँ भैया, आपन आपन प्यार दुलार से बनाए रहत जा भैया। आप सबके अच्छा अच्छा वीडियो ऐसे दिखावत रहब, सामाजिक वीडियो एकदम जौन समाज में आजकल होत है भैया, उन्हीं के आधार पर वीडियो हमसे बनाइत है। तो भैया आपन प्यार दुलार देत जाया। और भैया आप सब हमरे लाइव में कहाँ कहाँ से देखत है, कमेंट करके भैया जरूर बताई देहा, ताकि भैया हमहू जानी हमार वीडियो कहाँ कहाँ से देखा जात है। तो भैया अबे बहुत बड़ा क्रिएटर ना अही, छोटवा रही, शुरुआत भैया है। और भैया देखा कब तक कहाँ तक जाइत है। आप सबके प्यार रहे तो भैया बढ़ावे आगे, और भैया अगर प्यार बरकरार बनाए रहा बताओ, जाने। आप सब भैया हरे हमरे लाइव में जुड़ा, सपोर्ट देत जा। तो भैया देखा, अबहीं भैया हमका सबके सपोर्ट की जरूरत है। अबहीं भैया हमका सबके सपोर्ट की जरूरत है। तो जितने जने हमरे लाइव में जुड़ा भैया हरे, सबका बहुत बहुत धन्यवाद है, दिल से धन्यवाद है। आपन आपन प्यार दुलार बनाए रहत जा भैया। आप सबके लिए सामाजिक वीडियो हम सब ऐसे बनावत रहबे। और भैया बताई दे, ठंडी इतना बेजोड़ पड़ता है, ठंडी की वजह से भैया जान ला हालत खराब है। लालू सरोज भैया लाइव में जुड़ा है, बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद भैया। लालू भैया, का हाल चाल है? Thank you भैया लालू सरोज, बहुत बहुत धन्यवाद। तो भैया लालू सरोज, आप भैया कहाँ से हमारा वीडियो देखत है, जरा भैया कमेंट करके बताइ देहा। बहुत बहुत धन्यवाद लालू भैया, हमरे लाइव में आप बनेन। और भैया लालू भैया अगर आए हैं तो भैया हमका सब्सक्राइब कर लेहा, एक ठो लाइक कर देहा भैया, ताकि हमहू आपके सब्सक्राइब कर सकी। और भैया अगर वीडियो बनावत होवा तो भैया हमरे एकाध वीडियो पे आप कमेंट कर देहा लालू भैया, तो हमहू आपके वीडियो, आपके चैनल के सब्सक्राइब कर लेब। यह बारी भैया अगर छोटवार क्रिएटर हमहू अही, छोटवार आपो होइहैं, तो भैया बिल्कुल हम आपके सपोर्ट करब, आपके सब्सक्राइब करब। आपके अगर सब्सक्राइब कर लेब भैया तो आपके वीडियो पे हमार कमेंट बराबर जात रहे। हाँ, तो भैया आप सब्सक्राइब करब जिन भूलत जाया। Your about your district and your place. तो भैया बताई देई कि हम भैया उत्तर प्रदेश प्रतापगढ़ जिला के ही दीवानगंज बाबा बेलखरनाथ धाम यहाँ के निवासी अही भैया। और भैया वीडियो आप सबके लिए एकदम मनोरंजन वाली वीडियो हम सब ऐसे बनावत रहित है आप सबके हंसावे खातिर। समाज में जौन भैया आजकल होता है वही के आधार पे हम सब भैया वीडियो बनाइत है। और वीडियो में भैया कोनो गंदगी कोनो भद्दगी नाहीं रहते, जो भी वीडियो रहत है साफ सुथरी सामाजिक वीडियो रहत है। आप सब वीडियो कहीं से भी बैठ के देख सकत है, कोनो दिक्कत न होए। एक वीडियो एंड सपोर्ट, बिल्कुल भाई बिल्कुल। तो लालू भाई, मैं आपसे एक चीज कहब, तो अगर आप हमरे लाइव में जुड़ा है तो हमरे चैनल खोल के भैया एक आध दुई ठी वीडियो पे आप कमेंट कर देहा, हम आपके सब्सक्राइब कर लेब भैया, सब्सक्राइब भी कर लेब, आपके एको वीडियो पे कमेंटो कर देब, ऐसी बात ना। ठीक है भाई लोग, आप लोग अपना ख्याल रखें, ठंडी बहुत ज्यादा है। ठंड में भैया जान लीजिए कितना है, पूछो मत। ठंड की बहुत तगड़ी मार है भैया। लालू भाई, लाइव को आप लाइक कर देना और मेरे चैनल को सब्सक्राइब कर लेना, सपोर्ट करना, मैं भी आपको सपोर्ट करूंगा। ऐसी बात नहीं, मैं प्रतापगढ़ से हूँ। मर्द वाली बात है भैया, जो जुबान से निकल रही है, मर्द वाली जुबान से निकल रही है। मैं आपको सब्सक्राइब करूंगा, कंफर्म है। अभी मैं लाइव से हटूंगा तो आपको पक्का सब्सक्राइब करूंगा, आपका वीडियो भी एक दो कमेंट जाएगा भी, ठीक है। आप लोग अपना प्यार दुलार ऐसे बनाए रहें और वीडियो में आप लोग वीडियो जो अच्छा लगे मेरे वीडियो तो आप लोग वीडियो कर दिया करें, कमेंट कर दिया करें, अच्छा लगे तो आप शेयर भी कर देंगे तो और अच्छी बात होगी। और जो आजकल समाज में हो रहा है उसी के आधार पे हम लोग भैया वीडियो बनाते हैं। और जो भी वीडियो रहेगा कोई गंदगी नहीं रहेगी, गाली गलौज वाला वीडियो नहीं होता है, जो होता है सामाजिक वीडियो होता है। भैया पहले बनाते थे गाली वाला वीडियो, लेकिन हमारे आसपास के लोग ने बहुत विरोध किया कि यार गाली वाला वीडियो मत बनाओ, क्योंकि गाली हर जगह हम लोग बैठ के देख नहीं पाते हैं, घर में बच्चे उच्चे रहते हैं तो देखते रहते हैं, तुम्हारी वीडियो आती है स्किप कर देते हैं, नहीं देखते हैं। तो इसके लिए भैया अब गाली वाला वीडियो नहीं बनाते हैं, एकदम सामाजिक वीडियो, साफ सुथरी वीडियो दिखती है आप सबको, और ऐसे दिखेगी, आशा करते हैं। ऐसा हम लोग जो मेहनत भैया वीडियो में बहुत लगता है, जितने भी भाई वीडियो बनाते हैं उनसे पूछो जरा कितनी मेहनत पड़ती है वीडियो बनाने में। तो भैया बिना मेहनत के कुछ ना होत, मेहनत तो भैया करने पड़ा है। बहुत बहुत ज्यादा शुक्रिया आप सब भैया, बहुत बहुत नाई ने मनहूसियत की तरह बैठे रहेंगे तो 30 रोग पकड़ लेगा। तो भैया आप लोग हंसते मुस्कुराते रहिए, वीडियो को देखते रहिए, आप सबके लिए अच्छी से अच्छी वीडियो बनाते रहेंगे। अभी इस टाइम 2 या 3 दिन से वीडियो नहीं बन पा रहा है। कुछ वजह है, हमारी टीम के कुछ मेंबर अभी साथ नहीं हैं, वो आ जाएंगे तो फिर भैया वीडियो मिलेगा, क्योंकि एक दो लोग से वीडियो हमारे लोग का नहीं बनता। तो भैया अपना भाई हमरे लाइव में आया, तो भैया लाइक कइ दिया यार। तो भैया लाइक कइ देबा ना, तो भैया थोड़ा से उत्साह बढ़त है कि हाँ, हमरे लाइव में केउ आएन, तो भैया हरे लाइक करें। तो भैया हरे लाइक कइ के तबई जात जाया। तो भैया अगर सपोर्ट चाही, सब्सक्राइब चाही, तो भैया हमरे एक आध दो वीडियो पे कमेंट कइ देत जाया, ताकि हम आपके सब्सक्राइब कइ सकी, आप हमार वीडियो देख सका, हम आपके वीडियो देख सकी। ठीक है भैया, एक दूसरे के कोनो सपोर्ट में खड़ा होत है तो कोनो दिक्कत की बात ना है भैया, बिल्कुल खड़ा होबे। यह बरे कि हम बहुत बड़ा यूट्यूबर ही नाहीं भाई, बहुत छोटवार यूट्यूबर अभी भाई। तो भैया अबे यूट्यूबर अपने आप का ना कहब, अबे भैया बहुत शुरुआत है, जान ले जाए। तो भैया शुरुआती में बड़े बड़े भैया देखा, बड़े बड़े यूट्यूबर के भैया सभै ध्यान देत हैं, जानता है? बड़े बड़े यूट्यूबर के सभै ध्यान देत हैं, सब उनका वीडियो देखत हैं। तो भैया लेकिन अगर हमहू तुहू वीडियो बनावत ही, तो भैया छोटकन के लोग ना ध्यान देते हैं, कहीं अरे छोड़ा स्किप कर देते हैं, हटा देते हैं। तो आजकल भैया बड़े बड़े यूट्यूबर जे चमक चुका हैं, जे हाईलाइट होइ गया हैं, उन्हीं के लोग पसंद करत हैं, उन्हीं के लोग लाइक करत हैं, जानता है? तो भैया अरे आप सब वीडियो को प्यार दुलार देत जाया। तो देखा भैया, प्यार दुलार देबे तो ना दिमाग और बढ़िया खुलत है कि चला ठीक है, प्यार दुलार मिलता है और अच्छी वीडियो बनावे में दिल लागत है। तो भैया जब प्यार दुलार ना मिलत ना तो वीडियो बनाए वाले हिरास ही जात हन कि इतना मेहनत से वीडियो बनावत है, व्यूज ना आ जाता है, लाइक कमेंट ना मिलता है, सब्सक्राइब ना बढ़ता है। तो भैया तब इहे सब दिक्कत आए जे वीडियो बनावत हन। और देखे वाले भैया, भैया देखे वाले देखत हैं, जे फेमस होइ गया होना कि देखत हैं, छोटकन के देखबे नाहीं करत। तो भैया छोटकन के ध्यान देत जा, आप सबके लिए वीडियो बनावत हैं, हंसावत हैं। तो भैया जाहिर सी बात यह है, अगर वीडियो कंटेंट अच्छा रहे, कंटेंट अच्छा रहे, अच्छी कॉमेडी रहे, तो भैया अरे देखिए, देखबे करिहीं। अब भैया कॉमेडी न रहे, अब ऐसे झूरे झार बनाए यहाँ तो कहाँ लोग देखिहीं, हैं? तो भैया कोशिश रहत है कि अच्छे से अच्छे वीडियो बनावे के, आप सबके दिखावे के। तो भैया कोशिश में हम सब बराबर लाग रहे थे कि कैसा वीडियो बनाई देई कि आपने भैया हर एक पसंद आई जाए। तो भैया पसंद आवे के लिए वीडियो बनावा जात है, ऐसा कोनो बात ना है। वीडियो जब भी बनाई तो भैया सोचित कि आप सब पसंद आए, आप सब देखबे, हंसाई छूटे और लाइक कमेंट करत जाबे। तो भैया वही के उथे से वीडियो बनावत ही, आप सबका जौन प्यार दुलार है इसे देत रहबा। तो भैया जाहिर सी बात यह है, एक दिन बढ़िया से वीडियो बने। अभी भैया जौन बनता है बहुत खराबो ना बनता है, बहुत आप सब देखबे, आप सबके अच्छा लागे। जे बनवत भैया उनका ना अच्छा लागत, लेकिन जे देखे वाले यहाँ भैया हरे अच्छा लागे वीडियो, आप सब बिल्कुल चैनल को खोला और देखा। तो भैया सब्सक्राइब जिन करे भूलत जाया, जितना जने भैया हरे जुड़ा है लाइव में, तो भैया बताई दे कि यार हमहू उत्तर प्रदेश प्रतापगढ़ से यही। तो भैया वीडियो आप सब देखा, सब्सक्राइब जरूर करत जाए भैया हरे। क्या बरे भैया कि आप सबके लिए मेहनत करता ही यार, उत्तर प्रदेश प्रतापगढ़ के हमहू वही देखा, आनंद ल्या और चैनल के भैया सब्सक्राइब करे जिन भूल जाया। लड्डू भैया जितने जने जुड़ा है, लालू भाई जितने जुड़े हो भाई, सब्सक्राइब करना ना भूले भाई, सब्सक्राइब करके जाइएगा। और मैं जो बोला हूँ कि एक आध दो वीडियो पे आप कमेंट कर देना, तो भैया कमेंटवा कइ दिया ताकि हमहू आपके चैनलवा के सब्सक्राइब कइ लेई, जानता है? तो भैया ठीक है। गाँव में मचल बा हल्ला, गाँव में मचल बा हल्ला, भौजी के बहिनी के लइ गया चोर। साला ऐसे ऐसे गाना बना है, का बताई भैया। तो भैया भोजपुरी जो है, भोजपुरी में जो है, गाने में कोई कोई अच्छा गाना गाते हैं, ऐसी बात नहीं है, कोई कोई इतनी भद्दगी वाली गाना गा देते हैं समाज में, जो बिल्कुल शोभा नहीं देता है, लेकिन लोग बढ़िया से गा रहे हैं, बढ़िया से व्यूज बटोर रहे हैं। अब बता दें भैया कि अभी जान लीजिए, ठंड इतनी जोरों से है, ठंड की वजह से भाई साहब जान लीजिए बिस्तर में बैठे हैं। देखिए, बिस्तर में बैठे हैं भैया, अब हिम्मत नहीं होती है कहीं बाहर निकलें। अब जान लीजिए कि अपने दुकान से आए हैं और दुकान से आने के बाद बिस्तर में घुसे हैं, यहीं से आके लाइव में आ गए, आप सबसे बात कर रहे हैं। तो ठीक है भैया, जितने जने जुड़ा है भैया, दिल से बहुत बहुत शुक्रिया है, धन्यवाद है। भैया हरे चैनलवा के सब्सक्राइब कर लिया जाए, लाइक कर दिया जाए, ताकि भैया हमहू आपके चैनलवा के सब्सक्राइब कर सकी, आप सबके देख सकी कि भैया हरे आप कहाँ कहाँ से हमार वीडियो देखत हा। भैया कमेंट करके जरूर बतावत जाया। यह हमारे भैया की मेहनत के जो फल है, आप सबके कमेंट के माध्यम से दे दे भैया, बहुत बहुत शुक्रिया रहे। जानता हा? तो भैया हरे लाइक कर दिया जाए हमारे लाइव के। जब भी भाई जुड़ा भैया लाइक कर दिया जाए भैया, लाइक करब जिन भूलत जाए। ये भरे भैया कि आप सब लाइक करबे ना, तो भैया हम भैया आप सबका सपोर्ट करब। ऐसा नहीं है कि यह बस खाली हम ही सपोर्ट मांगत है, आप सबका सपोर्ट करबो करब हो, जानता है। तो भैया हरे आप लोग कमेंटवा करत जा यार, कमेंटवा नाही करत हा, सबके लाइव में खाली देखत हा। तो भैया कमेंटवा कर देत जा हो। हमहू भैया उत्तर प्रदेश से ही, प्रतापगढ़ जिला से, बहुत दूर के नाई ने। आप सब भैया हम जानते हैं जिन्हें जुड़े होबे सब यूपी के होबे, यूपी वाले। तो यूपी वाले में भैया इतना पावर है, इतना दम है। बिचवा में रख चिलबिला रखा दीवानगंज में हमार मेला बाए रानी राज करबू, यूपी में हमारा प्रतापगढ़ मोर जिलावा। ओम अरिहंतो भगवंत सुंत महिषा। हेलो, आ जाइए मेरे सभी मित्रों, मेरे सभी भाइयों, मेरे सभी दोस्तों, आ जाइए, फटाफट लाइव में जुड़ जाइए। आप सबका प्यार, आप सबका आशीर्वाद रहे ऐसे बरकरार कि हम आएंगे और लाइव आप सबसे बात करें। बहुत बहुत रहेगा धन्यवाद, बहुत बहुत रहूंगा आभार। जो भी मेरे भाई लोग लाइव में आएं, कमेंट करना, लाइक करना ना भूलें, ताकि अपने लाइव में अपने भाइयों का नाम ले सकूं। कमेंट जरूर करिएगा। सभी मेरे सभी मित्रों, सभी मेरे भाइयों, जितने भाई जुड़ेंगे, कमेंट करना ना भूलें। भाई साहब, ठंडी बहुत ज्यादा है। ठंड की वजह से भैया जान लीजिए फट गई है, बहुत ठंडी है यार भाई। इतना ठंडी तो भाई, देखो ठंडी तो लग रही है, लेकिन ज्यादा ठंडी कब लगती है? जब कहीं बाइक से बैठ कर कहीं जाना हो, जब बाइक लेकर कहीं जाना हो, तो ऐसा लगता है साला जान निकल जाएगी, लेकिन क्या करें, मजबूरी है, जाना पड़ेगा। अगर भैया ठंड पड़ रही है, ठंड से तो ऐसा तो नहीं है कोई काम नहीं होगा, काम तो करना पड़ेगा भाई। अगर पेट है तो आपसे भेंट है, अगर पेट ना होता तो भेंट कहाँ से होता? तो भैया हरे, ये बात बिल्कुल सच है, सच्ची बात यह है, अगर पेट ना हो तो आप सबसे भेंट ना हो। तो भैया पेट है तो सबसे भेंट हो रही है, अन्यथा भैया भेंट वेंट ना हो पावत। मनई एक दूसरे के देखे ही ना चाहत, खाए लेत ऐसे भैया जिंदे। ठीक है, बस ये है कि पेट है, सबसे मिलान जुलान होत है। जे भी भाई लाइव में आया तो भैया एक ठो लाइक कइ दिया जाया। भैया हरे, बाबू हरे, एक लाइक कइ दिया, ताकि भैया लाइकिए में हमहू देखे भैया, हमरे भाई लोग लाइव में जुड़ेन, एक ठो लाइक कमेंट कर देहें यहाँ, बहुत बहुत धन्यवाद है, दिल से धन्यवाद है, शुक्रिया है कि भैया हमरे लाइव में आप सब बने। और जे भैया आवत है तो भैया लाइक जरूर कर देहा, ठीक है। आप सबके जौन प्रेम है ना भैया, प्रेम ऐसे भैया बना रहे, आप सबके आशीर्वाद है जौन हम लाइव में आए हैं। और भैया हरे आप लोग अगर हमरे लाइव में बना है तो भैया एक लाइक कर देहा, कमेंट कर देहा भाई, ताकि हम आपका नाम ले सकी, आपका सपोर्ट कर सकी। ठीक है, आप भैया हरे बहुत अच्छे आदमी हैं, आप सब जौन हमारा सपोर्ट करें, लाइक कमेंट करें, बहुत दिल से धन्यवाद है, आशीर्वाद है। आप सब भैया बहुत मस्त इंसान हैं, जौन आप सब हमका सपोर्ट करें। तो भैया लाइक कमेंट करे जिन भूलत जाया। भैया का बताएं, ठंडी बहुत ज्यादा है यार। भैया अरे जे बना है कमेंटवा कइ देत जा यार, आप सब खाली देखत हा बस यार। अरे देखा जिन भैया, कुछ कमेंटो वमेंट कइ दे बाबू। अरे कमेंटवा कइ देत जा भैया, कमेंटो तो आप पढ़ ले, तहार नमवा ऐसे ले ले भैया अपने लाइव में, और आप सब कमेंटवा ना करते भैया, तो कहाँ से देखी भाई? बहुत बहुत शुक्रिया है, धन्यवाद है। जहाँ रहत जा मस्त खात पियत रहत जा, और ऐसे सपोर्ट बनाए रहत जा। आप सबकी और अच्छी अच्छी वीडियो ऐसे अवधी कॉमेडी लावत रहब। भैया बताई दे कि हमारे चैनल का नाम है रॉयल अवधी, रॉयल अवधी नाम से हमारा चैनल है। आप सब चैनल का देखा, आनंद ले जा, प्यार दुलार दे जा, जाने भैया हरे। और जे भी भैया हमरे लाइव में जुड़ा हुआ तो भैया कमेंट करब जिन भूलत जाया, कमेंट कर देबा तो भैया हमहू आपके लाइव में आपके चैनल के सब्सक्राइब करब, लाइक करब। ऐसा नहीं है कि न करब हो, करब भैया, जुड़त जात जा। लेकिन यार जुड़बा तब मजा आवत लाइव, मतलब इहे है कि भैया हरे आप सब जुड़ा, ऐसे ना है कि लाइव आई गया, बैठ गया, चुटिया ना के बोलत रहा। तो भैया आप सब सपोर्ट करा, प्यार देत जा, हैं? प्यारवा देहे रहा बस भैया, हमहू देब हो, ऐसा नहीं है अकेले लेके भाग जाब भैया, बिल्कुल प्यार मिले। हम तो चाहित अपने जितना छोट भैया हमरे यूट्यूबर है, जितना वीडियो बनावत है, सबके सपोर्ट करी। तोका बताई दे भैया, जितना यूट्यूबर है छोटवारे में, भैया सबके हम सपोर्ट करी थे, ऐसी बात ना है, सपोर्ट प्यार जरूर देते। लेकिन भैया कुल मिलाए के भैया कुल मिलाए के पैसा के मार है, पैसा है तो सब कुछ है, पैसा ना है तो कुछ ना है। ठीक है, पैसा का अभाव जेकरे हो जाए तो भाई कोई दिमाग काम वाम नाहीं करत। पैसा के जो मेन मुद्दा है भैया, पैसा है तो सब कुछ है, पैसा नहीं तो कुछ नहीं है। मंगल भवन अमंगल हारी, द्रबहु सुदशर। हे रानी पहिल पीर जब आई रे, मर गे, मर गे दैया रे, मर गे, मर गे दैया रे, ननदो के भैया जब डाला रे। ओम नमः शिवाय, हर हर महादेव। भाई लोग, हर हर महादेव, राधे राधे, जय श्री कृष्ण। आप सब हमारे लाइव में फटाफट बनते जाइए, लाइक कमेंट करना ना भूलें। मेरे सभी मित्रों, मेरे सभी भाइयों, में दिल से धन्यवाद है, दिल से शुक्रिया है। आप लोग मेरे चैनल पे आए और अपना लाइक कमेंट किए, बहुत बहुत शुक्रिया है, दिल से धन्यवाद है। मेरे सभी भाइयों को दिल से आशीर्वाद है, जो कि आज मेरे लाइव में आप सब बने, बहुत अच्छा लगा। अरे हमरा लायक सेवा कोनो होखे तो बताए दा, मेहनत से भागब नाही कबो आजमाएला, मेहनत से भागब नाही कबो आजमाएला। अरे तोहर सिंगार जैसे में लगे जैसे। आइए मेरे सभी दोस्तों, मेरे लाइव में फटाफट आते जाइए, आप लोग कमेंट करते जाइए। मैं अपना लाइव में बने हैं, आप लोग मेरे लाइव में आइए, लाइक करने और कमेंट करें, ताकि मैं आपका सपोर्ट कर सकूं। दिल से धन्यवाद है, शुक्रिया है, आप मेरे लाइव में बने। बहुत बहुत धन्यवाद, शुक्रिया, दिल से धन्यवाद है। अपने सभी भाइयों को आशीर्वाद है, प्रेम है, भाव है, जो आप लोग मेरे लाइव में जुड़े। शुक्रिया, शुक्रिया, दिल से धन्यवाद है। हाय दोस्तों, हाय मेरे भाई, आप लोग मेरे लाइव में आएं, फटाफट जुड़ते जाएं। आप सबके लिए अच्छी कॉमेडी बनाते हैं यार भाई, आप लोग सपोर्ट नहीं करते हो यार। आप लोग सपोर्ट करें भाई, सपोर्ट की जरूरत है यार, प्यार की जरूरत है यार। आप लोग अपना प्यार दुलार दें भाई। अगर वीडियो बनाते हैं भाई, ये बहुत मेहनत लगती है यार। आप लोग कमेंट जरूर करिएगा, लाइव को कमेंट करिएगा, ताकि अपने भाइयों से बात कर सकूं। कमेंट करने ना भूलें भैया, आप लोग कमेंट बिल्कुल करें, क्योंकि मैं कमेंट का भूखा हूँ। आप सब लिए मेहनत करता हूँ, वीडियो बनाता हूँ, तो आप कमेंट जरूर करिएगा। तो कमेंट का इंतज़ार हम करते रहते हैं, और कितने भाई हमारे वीडियो को लाइक करते हैं, ये भी देखते रहते हैं। एक लाइक बढ़ती है भैया, अगर एक लाइक बढ़ जाती है, कितनी खुशी महसूस होती है। अब यही अनुमान लगा लीजिए, कितनी खुशी महसूस होती है आप लोग हमारे जब लाइव में जुड़ते हैं। भैया, उत्तर प्रदेश प्रतापगढ़ से है, आप सबके लिए इस वीडियो बनावत रहित है। आपन प्यार दुलार आप सब बनाए रहत जैसन आप सबके और अच्छी अच्छी वीडियो देखे के मिले, जल्द ही देखे के मिले, कल या परसों में। कि मेरे भैया अभी दीवानगंज में चलता है मोबाइल दुकानी काम, सब कंप्लीट हो जाए भैया, कल परसों से आपके वीडियो देखे के मिले, ठीक है? हाँ, प्यार दुलार ऐसे बरकरार रहे जब बस। तो भैया रे, अब हम लाइव से जाबे। यहाँ पर है कि भैया आप लोग लाइक कमेंट नाहीं करता है भाई, कमेंटो वमेंटो कइ देते तो भाई रुकी कुछ देर, आप लोग कमेंट ही नाहीं करते हैं। तो कमेंटो भैया रे आप कइ दे जा, ताकि हम कुछ देर लाइव में बना रही। नाहीं भाई, पतली गली से भाग रही, ठंडी बहुत पड़ता है, भले कमरा में बैठा ही भाई, जुड़ात बहुत है। आइए मेरे भाइयों, फटाफट जुड़ जाइए आप लोग, जुड़ जाइए भाई, प्लीज यार, जुड़ जाइए भाई, प्लीज यार, जुड़ जाइए, मोर भाई है, मोर भैया हरे यार, जुड़ जा हो लाइव में। श्रीमन नारायण नारायण हरि हरि, श्रीमन नारायण नारायण हरि। भैया यार, गले बहुत सहरात है, गटइया। भैया, बहुत तकलीफ है यार, आप सब लाइव में आवत है, जुड़ जाओ करे भैया। अरे, 2 मिनट भैया और रहा, बस 2 मिनट, 2 मिनट गिन के रहा, आप लोग लाइक कर दीजिए बस लाइव के, लाइव एक लाइक कर दीजिए भैया। अरे प्लीज यार, ज्यादा ना, मुश्किल से रहा, बताओ तो 2 मिनट, 2 मिनट अंदर अंदर भाई भाग जाब, क्योंकि आप सब भैया कमेंट नाहीं करता है। कमेंट करबे तो भाई मजा आवत, नाहीं मजा आवत लाइव में। तो ठीक है भैया हरे, अब हम लाइव से जाते ही लेब विदाई, फिर आप सबसे मिलब, फिर आप सबके बीच में आउब। तब तक के लिए भैया जय श्री राम, राधे राधे, जय बाबा भोलेनाथ की, जय हिंद, जय भारत।